गईन, देखाई ना देत बाटे। सहरवा चल गईन का? सहरे पठइ देलू का हो हमार बड़की जिज्जी चुप्पे चुप्पे? दहिजरा का पूत नहीं त कमाए जात, हमें कवन चीज के टेंशन में रहत, हमें कवन चीज के दिक्कत रहती? कमाई ही जात बा, घरे आ जाला तो ओकर जाए सहरे मना न कहत, पता न कानी काहे। जब से घरे आयल बा, घर के कुल गल्ला गोजारी बेच बेच कुल दारू पीनवा था, हमार गहना गुरिया कुल ले जाए के गिरो धन वाले बाय। देखत हिया हमरे देहिया पे को दूर लौकत बा, कुल बेच बेच दारू पी गयल। सहरे जाए के नहीं का, खाली घरे जितना सर सामान रहता कुल बेच बेच दारू पीनवत बा। हाँ, हमार बड़की जिज्जी है, बड़कू जन का आदत एकदम सिनिकी ना, बहुत बेकारी है बड़कू जन का आदत। दरुओ पी है और हो हमार बड़की जिज्जी घर में नून तेल त ना लावत होइहैं, और जवन कुर्ता पैजामा पहिन के रंगाई के घूमेन बबरी झाड़ के। अरे ललकी, कौनो उपाय बुद्धि बतौते रे, भेज देइत सहरवा, कम से कम हमरे करजवा पर से तो हटल रहत। वही अपन सहरे में कमात, वही अपन सहरे में पियत। यह तो रही कि हमरे घर का एकदम से भूजा कइ देत बा, हमार घर फूक देत बा, जरी जात बा, हमरे घर के बन कइ नवत बा, उहे दहिजरा के पूत नहीं ते। अवर हो हमार बड़की जिज्जी, देखि ल बड़ू जने वही पुरबहो के ताका झांकी में ज्यादा रहेन, वही घरवा ढेर आवे जाए न, पता न कानी का। हे हो हमार बड़की जिज्जी, एकठी हमरे दिमाग में आइडिया आइल बा कि तुहे हम बुद्धि देत बाटी। जब आज हमार बड़की जिज्जी बड़कू जने घरे खाना खाए के सुत्ता है, वही सुतले में छिनाए के ले चलल जाई, टेसनवा पे वही टेरनिया में बैठाए देवल जाई। हाँ ललकी, ते ई बात एकदम सही बोलली है। आज हुआ, आज के पठाई के रहब कमाए। देखा ललका बहिनी, भुलाया मती, दखिनहो के लिया लिया, कलुओ के बलाई लिया और अपनो आई जाया। आज लाई चले के बाद चहुपावा कमाए खातिर, ऐसे ही नहीं जाई अपने मन से, जब तक जबरदस्ती के भेज नहीं जाई कमाए खातिर। का करी हमार बड़की जिज्जी, तोहर मुसीबत देखी ना जात बा हमसे, हमार करेजा फाट जात बा तोहर मुसीबत देखी के। ठीक हो हमार बड़की जिज्जी, बड़कू जन के कानो कान खबर न पहुँचे पावे। अब कुल सर सामान धीरे धीरे कुल बैग में पैक करना आया और अब हमने रात के आइबे। देखी न कैसे ना जाते कमाए बड़कू जने, अपने मन के बाटे। करे बनवरिया, दहिजरा पूत नहीं त आई गईले इधर उधर मुँह मारी के आई गईले। तै हमें जितना भूजी पाओ ना उतना भूजी ना। कमाए ना जो, यही घरे रह के हमरे करेजा सवार रहो। का आई घरे, का आई? जब घरे आइला, तै अपन नौटंकी ड्रामा चालू कइ देली। अक्को दाई हमें सुकून से रहाई देली तै। हमें कमाए धमाए कवन जरूरत बाय? का करब कमा धमाए के? खाना मिलत बा, हमार पेट भरत बा, हमें कमाए का जरूरत बाय? भरी ले पेट, आज वही जो देखो का बनल बाय, आज कुछ बनल ना बाय। का बनी? कुछ जब घर में रही तब न बनी। मोटकी भैंसिया, तोके अकेला खइले से जब बाची तब न त हमें देबी। अकेला बने बने त खाए नवती बाटी, हम ना जानी पाई त सोचैली, हमें कुल पता चलल अकेला बने बने खाती बाटी जतना। करे हिलनुआ सिकिया हवा चिरकुटवा, का घर में छोड़ले बाटे, का घर में बनाए बा, का खाब हम, का खात बाटी अकेला अकेला? बता तनकी दहिजरा पूत, न घर में गल्ला गुजारी छोड़े बाटे, न साग सब्जी नून तेल ना बा, त का बने के हम खात बाटी? आ तोर अखिया फूटी गई बा, कुल बेच बेच दारू पीनवले बाटे। अपने ते हवा दुकानी पे चिखना मार के दारू पी के स्वाद लेके आवत होबे, तोके कवन जरूरत है खाना खाए के? घर में तो हम जरत मरत बाटी, भुखायल पियासल। हट, हमें सुते दे, हमार ज्यादा दिमाग देख खराब मत कर, त हमार दिमाग गरम कर देली हरदम। अबर का करबे दहिजरा पूत नहीं ते, खाए के चार थरिया खाली सुतबे करैली, अबर तोके कौनो काम धंधा सुझाती बा, न कमाए धमाए जाए के न कुछ करे के। बड़की जिज्जी हो, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे मैया रे मैया, मोरे घर में चोर आई गिन का? अरे कौन बोलत बा? अरे दादा दादा, चोर हल गया का मोरे घर में? कौने भतरा काटी है रे मोरे घर में? अरे हमार बड़की जिज्जी, हम हई, हम ललका हई। तू तो जवन है हमार बड़की जिज्जी पकड़वाए देबू, एकदम से सुती गईलू है। हमने के नींद ना लागल प्लान बनावे के चक्कर में, तू खर्राटा मारती बाटू जा हमार बड़की जिज्जी। अरे ललकी का बताई, हमार तनकी अखिया लग गल, हम तो सोची कौनो चोर ओर आई गल, एकदम हमार जियरा उछारे लगल, रहल धक धक जियरा करे लगल, हम तो सोचे मेरे घर में कौनो सियनी काटती बाय। तू हो जवन हो हमार बड़की जिज्जी भुला जाइलू बलाई के, काकर बलावली बाटू? बड़कू जन के लाई चला टेसनवा पे, ट्रेनिया के समैया होई गइली, अवती होई हमार बड़की जिज्जी। हे ललकी दखिनैया, तोहने अपने बड़कू जन के छिनाला, आ कलुआ हम बैगवा लाई लेत बाटी सर सामानवा। तू तो हमार बड़की जिज्जी जवन बाटू, बड़कू जने हमें के जेठ लगन त हमने कैसे छुअब छिरकब बड़की जिज्जी? छोड़ा कुलिन जेठ फेट, का जानी पइहे के छिनाई के लाई गया। दखिनहो जल्दी जल्दी चला, ट्रेनिया के समय होई गइल बा, बने ट्रेनिया चली जाई। का करी ललका बहिनी, अब दौड़त दौड़त चलब तब तो बड़कू जने जाग जइहें। अब तो ललकी दखिनैया हमार बनवारी बम्बई जात बाटे कमाए, खूब कमा कमा नोट भेजी है हम्मे। जब हो हमार बड़की जीजी बड़कू जन के ट्रेनिया में बैठेबू तब न बड़कू जने कमाई के नोटिया भेजी है, पहले उन्हें ट्रेनिया में बैठावा। अरे हमार झिनकुआ पापा तो सहरवा चली जात बाटा, हमार झिनकुआ पापा रोज रहत रहने लड़ाइया झगड़ा करत रहने, अरे अब हम कैसे लड़ाइया झगड़ा करब हमार झिनकुआ पापा? जब तुहैं रोवही बिरू कइके रहल हमार बड़की जिज्जी, त का करे हमनेन के परेशान कइलू है, का करे तब भेजत बाटू सहरे, रहा दिया तू न, काहे न अपने करजो पे ले लहा तू। भागो रे कुलीन, हम बड़ा खुश बाटी, का करी, अपन ना रोई तब तोने तब कहता कि बड़की जिज्जी के बड़ा पत्थर के करेजा बा, बड़कू जने के पहुँचा देनी रोवनी गवनी ना। वही के मारे सोचे लवा नकली आंसू तनकी निकाल दे तो तोने भतरा काटी लेला गुस्साई गईला। अच्छा चला ट्रेन बैठावा ने और चला घरे तौके। ए ट्रेन वाले भैया ने बम्बई पहिले कत्तो न उतारे, अब बम्बई जब पहुंची जाइए तबे उन्हें उतारे। अरे हमार बड़की जिज्जी हथवा थवा इतना पिराए लगल बड़कू जन के ढोवत ढोवत, बड़ा गहुड़ बड़ू जने बाटे। अरे ललका दखिनहा चाची, हमार त मुड़वा टप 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 उड़े लगल, बैगवा धरे धरे एकदम से वो मुड़वा हमार पिराए बत्था लगल। का करी, उतने दूर से भी मुड़ी पे धर धर ले ले अइली बैग। आज हम बहुत खुश बाटी ललकी दखिनहा, बहुत खुश बाटी। कम से कम आज हमरे बनवारी कमाए तो गई ना बम्बई। आई महंगाई के जमाना, बलम तनी जम के कमाना। आई महंगाई के जमाना, बलम तनी जम के कमाना। आई महंगाई के जमाना, बलम तनी जम के कमाना। आई महंगाई के जमाना, बलम तनी जम के कमाना। सास ताना मारी है, ससुर ताना मारी है, सास ताना मारी है, ससुर ताना मारी है। नैहर में नाही ठिकाना, बलम तनी जम के कमाना। आई महंगाई के जमाना, बलम तनी जम के कमाना। आई महंगाई के जमाना, बलम तनी जम के कमाना। चला हो अब हमार बड़की जिज्जी घरे, अब बड़कू जने गईने कमाए, अबहीं तो जनती बाटू हो हमार बड़की जिज्जी, अबहीं हमने के घर केतना काम धंधा करे के बचल बाय। ए बड़की अम्मा, देख बड़ी मेहनत करे बाटी पापा के बम्बई भेजे खातिर, सहरे भेजे खातिर ने। जब पापा पैसा कमाए लगे बड़का, ता कह दी हमें खातिर कपड़ा किन लइहैं, निक्के निक्के ले अइहैं। अरे कलुआ कहि देब रे, कहि देब, तोके खातिर कपड़ा कहि देब, ललकी खातिर साड़ी कहि देब, दखिनहियो खातिर साड़ी कहि देब, खूब तोन्हे के मिठाई खियाई, पैसा पहिले कमाए तो द्या कुलिन। आज ललकी दखिनहिया हम तोन्हन के पार्टी देब, कलुआ तोन्हन बड़ा मेहनत करे बाटा हमरे दुल्हवा के बम्बई पठावे खातिर। तू खुश हऊ न बड़की जिज्जी? जनती है रे ललकी, एकदम से का बताई, अब तोन्हन से का छिपावे के बा, दारू का पी पी एकदम मरले बाटन, घर का बन कैनवले बाटे, हमरे घर में खोजे लगबा कुलिन भूजल भागी ना पइबा। तो नैहरवा गए लानी नहीं है ना, अपने नैहरवा से पवले रहली है 500 रुपया, तो बुढ़ऊ के देल रहली चोरवाई के धरे खातिर, हमरे लगा रहा तो खोज खोज पीना में। चलत है मांगब, ते आज होई मुर्गा का पाल्टी। ए मोटकी, ए मोटकनवा रुकल रहती, ए मोटकी। ओहो हमार बड़की जिज्जी, तुहू के कुछ सुनाता है? हाँ री ललकी, तो जैसे तोरे बड़कू जन के आवाजिया लागत बा, उ तो बम्बई चली गई नन, कैसे वो बोली है? ओहो हमार झिनकुआ पापा, तू यहाँ कैसे आई गईला है? कहो मोटकनऊ भैंसियो, हमें सुतले में तू अपने दूनो चमचिन के लइके हमें बम्बई भेजत रहलू कमाए खातिर। उ तो वह मनई के भला हो, जवन मनई हमें जगाए देहला, कहला, "भैया उठी जाता, तनकी हमें बैठे द्या।" तो जब हमार नींदी खुलल, तब तो हमरे झटका लगी गल, "अरे दादा, दादा, हम तो घरा सुतल हनी, टरनिया में हम कैसे आई गईनी, सुत गईनी।" आ कुली त कुली हमार कपड़ा लत्ता एक बेग कुली हमरे साथे बाय। अया बात का तोहलो लोग नानी लेला राही मिल गईला है। अगर दहिजरा का नाती नहीं त सीधा सीधा कमाए चली जाते, त हमें कौन जरूरी तोरे सुतले में टरेनी में ले जाए के बैठावे के। बस इतने में का तोर इज्जत पानी बा, चल जो सीधा कमाए। जाब ना रे मोटकनवा, ना जाब त चाहे जवन कर ना, ई तोरे करजवे पे भौली लगाइब, कत्तो ना जाब कमाए, त चाहे जैसे हमें बनाई के खियाइबी। चाहे मजूरी धतूरी करू, चाहे जवन करू, लेकिन हमें खाना मिले के चाहिए, हम कत्तो कमाए माए ना जाबे। हमार बड़की जीजी बड़कू जन के मुँहे मत लगा, हमें ई लगत है बड़की जीजी बड़कू जन के ऊपर के कुछ करतब वरतब कराए देल बा, कमाए माए नहीं जाए, आगे मुँह नहीं बढ़ी पावे, आग त पीछो हो। हमार बड़की जीजी रोज झगड़ा लड़ाई घर में कलेश होए। प्रेम से लिया चला हमार बड़की जीजी और चला सोखैती ओझैती करवाई जा बड़कू जन के। सही कहत ही दखिनैया, अब हमहू के ऐसे लागत बा, नहीं त इतना देखा पहिले बिगड़ल ना रहने जितना अब बिगड़ गयल बाटे। चला हमार झिनकुआ पापा घरे, उ तो तोहरे साथे ऐसे मजाक करत रहनी, कत्तो लेवे ना जात रहनी। चला रहा त गुस्सा मत कराई हमार झिनकुआ पापा, चला घरे तू। बहिनी लोगन इतने प्रेम से लिया चलते घर चलते सोखैती ओझैती करवाई, तब लिया चलत बाटी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।